राम राम भइया, राम राम। का हाल है तुम्हार सबके? ठीक ठाक हो? आज तुमका सबका दिखावे वाले हैं कुछ नवा चीज, कुछ अलग चीज। ई देख सकत हो भइया, ई देख लो का होत है। यू तुम सबे पहचान के बताओ, यू आय का, अगर कहूँ देखे हो तो। वैसे तो देखे न होइयो दादा। तो सबका भइया राम राम, प्रणाम, नमस्कार। और भइया अगर वीडियो अच्छी लागे तो दोस्त लाइक करें, सब्सक्राइब करें। और भइया देखो, आज फुल मजा आई तुमका ई वीडियो में है। तुम सबे आज सोचत हो कि आखिर यू बैठ करत का है? अरे भइया, यू करित ना है, यू लाखों रुपए माल तैयार करित है दादा। ई देख सकत हो भइया, एक जने लगे हैं, ई भइया इमा एके फुचरा साफ करत हैं। देखो, मतलब जूठा हियाँ कहत हैं का, जौन है ओके जौन एक्स्ट्रा माल होत है वह निकारत हैं। तो एका हम फुचरा कहित है, मतलब गाँव वाले हैं ना, तो फुचरा कहिबे हम सबे। देखो, वह देखो, कोर रख दीस भइया, और जा देखो, तैयार हो गया। ये ले आज जलती हुई भट्ठी, देख सकत हो कितनी तेज भइया जलत है। ये भइया, ये ठंडिया में तो ठीक रहत है अभी, हालांकि ठंडी ना आई है दादा, लेकिन ठंडिया में ठीक रहत है, गर्मी में भइया पूरा तेल निकर जात है। अभी देख लियो, देखो अभी गर्मी है, ये अक्टूबर चलत है और ये अभी गर्मी है दादा। तो देख लो कौन मेर के है, जो नीचे भी पानी आए भरा है, जौने में दही देखा तो ये डुबाइन है, ये पानी आए, इमा केमिकल भरा है। तो जौने वजह से जौन है माल साफ आवत है, अगर ऊपर ना ओमा भिगोई है। ये देखो, ये देखो, माल छोड़ दे भइया, बन गए टोटी भइया। देखत हो, ये मेर कहूँ देखे होइयो दादा? अगर देखे हो इससे पहले तो बताओ कमेंट करके दादा। ये देखो, बन के भइया तैयार, 700 रुपये का माल तैयार हो गया दादा। ये देख सकत हो, ये देखो, ये देखो दादा बैठे हैं एक जने भइया, मतलब, और इन्हों यही में लाग हैं, इन्हों काम करत हैं। एक दादा उधर माटी निकारत हैं। तो तुम पहले इधर देखो, फिर तुमका उधरो दिखाई दे दादा। इधर देखो, ये देखो भइया, ये वैसे काम तुमका सबका आसान लागत है भइया, हथवा हथवा सब पिराए लागत है। ये देखो, बहुत मेहनती है भइया, ये जौन काम करत है बहुत मेहनती है। अरे भइया, वो हम ही न होई दादा, तनी भइया सपोर्ट बनायो, हाथ जोड़ के भइया तुमसे सबसे निवेदन है दादा। अगर अच्छे लाग वीडियो तो दोस्त तनी शेयर और करो। और ये मेर वीडियो देखे खातिर भइया खाली हमार चैनल ही फॉलो करो, और तुमका ये मेर वीडियो तुम सर्च मार के देख लो ना भइया दादा, ये देख लो, अतनी आग जलत है वही सामने बैठ भइया एकदम पूरा दिन धुरिया धुरुंग रहत है, एकदम धुरिया धुरुंग। देखा तो पगड़ी वगड़ी बांध के एकदम का लागत है, का लागत है, पगड़ी बांध के का लागत है बताओ? हाँ, मेहनती बाबू लागत है, किसान लागत है, लेकिन ये किसानी ना करत है, ये इंजीनियर बने घूमत है। ये देखो, ये देखो भइया, ये देखो, कोर रख दीन, और ये देखो, फिर से माल भर रहा है। और ये माल भइया कम से कम आधा किलो के करीब इमा जौन है परत है। आधा किलो माल एक चक्कर में इमा परत है, तो कम से कम लावे के पड़ता है 800-900 ग्राम माल उठावे के पड़ता है। और ये पूरे दिन के प्रक्रिया है भइया, ये ऐसा ना है कि मतलब खाली यही से, पूरे दिन ये प्रक्रिया ऐसे चला जाता है। और ये तुम्हार भाई जौन है काम सीन करत है इससे। ये देखो, कोर रखे और तनी फूंक मारे, जैसे रहता वो, और बारूद जौन है वो झर जाता है। और फिर ये देखो, लेके आए भर के माल। ये देखो, देखा तो कितना खतरनाक काम है, है कि नहीं? है नहीं खतरनाक? सही बताओ, कमेंट करके बताओ खतरनाक है कि ना है। अगर तुमका आसान लागत है तो बताओ, और जो सही है तो बताओ। देख लो, ये सब जौन हथियार देखत हो, चिमटा उमटा पकड़ के जौन बहावत हैं, ये भइया, ये बहुत मेन हथियार है हमार। ये जान ली, दोसर हाथ हुए हमार। ये देखो, ये देखो, ये जौन पकड़े वाला काबला है, खाली यह गरम ना होत है, बाकी पूरा गरम होत है। इसे तुमका पानी में भिगोवत होइहैं तो तुमका अंदाजा लागत होई। ये देखो, ये देखो, एक बूंद पड़ जाए तो ओके भइया काम होई जी, पक्की बात बता रहे हैं दादा। एक बूंद खाली पड़ जाए तो ओके काम होई जी। ये देखो, ये देखो, बन के टोटी तैयार होई गई भइया। ये देखो, इका जौन घाटत है दही मेर के, इमा पानी और केमिकल है भइया। एक ठो जो बाल्टी पीछे देखात हो, जो रखी है, वो तो वहाँ बाल्टी पीछे तीन ठो रखी हैं। ये यही भाई के मसाला के होए। और जौन उधर रेक देखत होई हो, वो जौन रेक देखत हो, उमा सब ये डाई हैं, यही के सांचा आए, सब रखे हैं। ये देखो, ये बस ऐसे भइया, ये जौन है गोड़न के बल पर पूरा दिन बैठे रहत हैं। ये देखो, इधर ये कुछ कोर परे हैं, ये देखो, ये देखो, ये देखो, फिर हुए। बाकी इधर कुछ आदमी जौन है, इधरो काम करत हैं, इधर माटी निकारत हैं, जौन ये बनाइत है, एके सब माटी वाटी साफ कइके, लेकिन बीच में कोरवा नहीं रखी थे, देखात होई तुमका। ये कोरवा के मटिया साफ कइके तब ले जात है मशीनी कलम। ये देखो, ये दादा तूरत हैं, ये तूर ले आए हैं, जब ये तूर के इधर बहाए दे हैं, जब ठंडाई जी, तो इधर एक जने दादा हैं, तो वो जौन है भैया, इका जौन है माटी साफ करिहैं, ओके बाद लेके जइहैं मशीनी पे, ये दादा साफ करत है, देखो, देखो, ये हथौड़ी मारत है। ये ऐसे भैया, ये हथौड़ी मार मार के देखत है, कहूँ गरम तो ना है। अरे गरम ना है दादा, डराओ ना, तुम तो ई में डरात हो जैसे कि हुआँ मार एकदम आग है। आग तो दे भैया हुआँ भट्ठी किनारे बैठ के उठावत है, वो तो डराते नहीं, हुआँ बैठ है, तुम हियाँ डरात हो। ये बहुत गलत बात है। ये देखो, ये देखो, डुबाइन भैया पानी, ये देखो, इनका देख लो दादा, कहीं ऐसे बैठकिया बने बैठ रहत हैं पूरा दिन, पूरा दिन यही गिन करते हैं, बैठकिया बने मुर्गा मेर के बैठ रहत हैं और यही गिन करते हैं। ये देखो, ये भैया मेहनती है, ये भैया देखो, ये देखो, पूरा दिन यही गिन करते हैं कि हाथ हाथ सब पिराए लागत है, लेकिन का करे, काम आए दादा करत है। और जौन गाँव में बड़के चौधरी बने, जौन घूमा करत है, जो सरकारी, उनका लागत है वहाँ बाहर जौन है पैसा ज्यादा है, हलोर लावत है। यहाँ देखो दही मथक पर था, देखा था दही मथक था भैया, देखा था, या देखो, या देखो दही मथी तो वहाँ वैसे वो निकाल ली इसका माठा मस्का वद निकाल ली। हाँ, वो देखो फिर रख दी। ये देखो भैया, ये भैया बहुत मेहनत के काम है दादा, ये लागत होई आसान, लेकिन इनका जब माल गलावा जाता है या जौन भी चीज जाता है, बहुत कठिन काम है। जो अगर आप सबका ये वीडियो चाहते हैं दादा, तो यही पर है ना, हम एक ठो चैनल के अपने दोसर के नाम दे देबे, तो वही पे हैं जाए के यह नाम यूट्यूब में सर्च मारे और फर्स्ट नंबर पर पूरी लाइन बाय लाइन वीडियो देखे हो आप, पूरी पर।